बतिया निसर गइला हो, हाँ निसर गइला हो, राजा लइके कितबिया निसर गइला हो, हाँ राजा लइके कितबिया निसर गइला हो। और हो बनवारी क अम्मा, का हाल चाल बा? आओ, आओ चंपा क अम्मा, आओ, बैठा और बताओ कैसन आना हुआ? अरे नाई, नाई बनवारी क अम्मा, अबेन फुर्सत नाई बाटा बैठा का, हाँ, अबेन बहुत काम बाटा, जात रहेन धान काटे, हाँ। अब काहे हो, तू काहे जात हो धान काटे? काहे पतोहिया तोहिया नाई हन का, लड़कवे नतिये नतिनिया नाई हन काटे खातिर धनवा जौन तू जात हो काटे? अरे हइन तो लड़के बच्चे, पतोहिया तोहिया और नतिये नतिनिया कुल हइन, हाँ, लेकिन काव करी, लड़के बच्चे पढ़े जात हिन ओन्ने, अब ओन्ने इहाँ तो कमवे करत हिन, अपन स्कूलिया के एतना काम मिल जात है ओन्हन के, आ जनबे करत हो पढ़ाई लिखाई केतना बढ़ गया बाटे, केतना फीस लागत है। उही नाते हम यही कहिन कि नाई बच्चे रह जाता है लोग, ना काटे जाए धान वान, हाँ, हम धीरे धीरे काट लेब, कहाँ केतना बाटे, हाँ। अब पतोहिया लोग काव करत हन? अरे कहाँ बनवारी क अम्मा, यक्का पतोहिया बा घरा, आ उहे उठत है 4 बजे, तो पूरा तैयारी वारी बनावे, लंच वंच करत है, बच्चन के 5 बजे उठाई, तैयार करी, नहलाई धुलाई, और फिर उनके लोग के 6 बजे स्कूले पहुँचाई दी, हाँ। फिर यहाँ हमार बेटउआ चला जाता है, फिर ओकर पूरे तैयारी करी, लंच वंच दी, बैग वैग पैक करी ओनहु के ऑफिस वाला, फिर उहे कुल होत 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 ओकर बेचारी दिने निकल जाता, बेचारी दुइये हाथ बाटे, का का करी। और फिर यहाँ लड़को आ जातिन 3 बजे, फिर ओकर लेवे जाए के परत है, फिर ओने नहीं है तो खाना पीना करिए, फिर काम वाम आपन करे लगिए, खेलिए वालिए, फिर जानते हो फिर शाम में खाने की तैयारी करे के परत है, ओकर तो दिने बीत जाता, ओकर पते नहीं चलता बेचारी का। उही नाते हम पतोहिया के मना कइ दिन कि रह दिया तू जाए के धान काटे, हाँ, हम काट लेब धीरे धीरे, हाँ, 2-3-4 दिन लागी जौन लागी, हाँ। और रीता क अम्मा, तोहरे धनवा वनवा कटा कि नाहीं कटा बहिन? हाँ, एक खेत में से काट उठा बाटा, एक ठो बाकी बाटा, हाँ बहिन। अबहिन उ मने पाकते बाटा, पाक गया बाटा, थोड़ा कच कच बाटा, हाँ, तो कहिन ला पूरा पाक जाए, तो वही लगा काट वाट के दमाई उठी। बे, हम तो सोचे रहेन मशीनिया से लाओ कटवाई दी पूरा, ना काटे झंझट रही, ना बटोरे झंझट रही, हाँ, ना दमाई झंझट रही। लेकिन काव करी, लिलगइया एकदम पूरा दाय दिए रही, राम जाने भगवान जाने, नहीं तो ना हमें मेहनत करे परत, ना कहूँ मेहनत करे परत। हाँ, ट्रैक्टर पे लदवावतीन धनवा, जान दाय दिया तो आपन घरे पहुँचा दिया था। हाँ। अरे हाँ, लिलगइया भतार काटी ऐसे होबे करत ना, पता नहीं कहाँ। हाँ, हमरा इनके खेतवा नाश करे के मिला था एक ठू, हाँ, इन्हन के। और कुछ नहीं, चंपा क अम्मा, जानत हऊ, आ तार ओर लाग बाटे तबो, हाँ, तबो पता नहीं कैसे आ जाते भतरा काटी कूद कूद हमरे लोग के खेतवा में, हाँ। राम जाने भगवान जाने, भगवानो चाहत इनके नहीं इनके तकलीफ दुख रहा है, हाँ। राम जाने यस गिरा बा, यस गिरा बा कि मना खाते छोड़ छाड़ के भाग जाई, हाँ। लेकिन का करी, कटही तो हमरे ही लोग का बाटे, आ खेतवा में अनाज के नुकसान होई तो उहाँ नहीं तो देख जाई, ई नाते काट लेती ना, लेकिन जीव नहीं कहत काटे के लिए, काट ली। अच्छा तो ये बनवारी क अम्मा, आ चली था ना? हाँ, हाँ, जा चंपा क अम्मा जा। ए, चल तो तू कटवा दे तू बनवारी क अम्मा, उहे हमरे सतवा। आ साथी हो जाई, बतवावा जाई और कटहु जाई दोनों जने। अरे कहाँ, कहाँ चंपा क अम्मा? आ जंगरा मंगरा ओराइ गए। आ कहाँ हमहू काटत रहेन 1-2 बीघा लेखा धान, हाँ? अपना काटत रहेन, मजूरियो करत रहेन। लेकिन काव करी? आ जंगरा ओराइ गए तो अब काव करी हमही? अब बैठ के ना घुसक नाई पावती, नी नाते धान वान नाई कटतीन हम। अरे, हम कहाँ तुम्हें ले जाते, तो मजाक करत हन तोरे सतवा। चलत हई ना, अब चलत हई बनवारी क अम्मा, चलित है ना। काहे अबे न धुपवा बहुत तिकड़ारा होए लागत, पता चलत बाटे ऐसे। अच्छा, अच्छा, तो ठीक है, चंपा क अम्मा जाना है तो सही, धुपवा बड़ा तेज होत बाटे, जा। अब देखत है भैया बाबू बहिनी लोग, देखत है, एक ठी चंपा क अम्मा है कि अपने नाती नतिनी के ना इतना फिकर करत है, हमरे पतोहियन के देखा दादा, हाँ, अपने सोए के आगे लड़कन के उठाइबे नाई करिए, हाँ, पढ़े के भेजबे नाई करिए। और इनके एक ठो पतोह बाटे, अब देखत है, देखत है कितना संस्कारी बाटे, आज्ञाकारी बाटे, अपने लड़कन के उठाए के तैयार करके लंच वंच पैक करके और स्कूले भेजत है ना। आ हमरे घर के मेहरारू हैं दादा, इनका लग से तो एको काम ढंग का नाई होते दादा। आ तीन तीन लोग हैं, कत्ते में दादा, कत्ते में इनका तीनों जने, हाँ, ना ढंग बाटे ना सहूर बाटे इनका तीनों जन का, हाँ। इनका बुलाई थे, इनका खबर ली थे, सुने हैं इनके लोग इनका बतिया कि नहीं, पूछे थे, रुक जा तो बुलाई थे इन्हें। या मटकी, लड़की देखना, या मटकी, कहाँ है रे तीनों मिली? बाहर आ, बाहर आ रे तीनों मिली। का बा बूढ़ा, का बा? का चिल्लात हऊ एकदम? आ सुनू है कि ना सुनू है चंपा क अम्मा, का कहत रही? सुनू है कनवा तेर के कि नाई, बताओ तो? का अम्मा, का नाई सुनी ना? चंपा क अम्मा पतोहिया देखत है, इतना संस्कारी, इतना गुनियानी बाटे, आ तोहरे लोग कत्ते मउआ? 4-4, 5-5 बजे उठ जात है, और तोहरे लोग तो 8-8 बजे उठत हू, 7-8 बजे, हाँ। तोहरे लोग अपने लड़कन बच्चन से काम करवावत हू, और ओकर पतोह बाटे, हाँ, ओकर पतोह बाटे अपने लड़कन के 5 बजे उठाई, तैयार उयार करके 6 बजे स्कूले भेज दिया, हाँ। और तोहरे लोग का करबू, हाँ? अपना सुतिया, अपने लड़कन का सुताए रहिया, और उठिया तो काम करवाइया लड़कन से, हाँ। अब पढ़ाई जन तो कितना महंगा हो गया बाटे, हाँ। हाँ, फीस जानत स्कूल केतना महंगा होइ गया बाटे, आ देवे परी ना, करेजा फाट जाई, ठीक बाटे। हाँ, आ धान तैयार होइ गया बाटे, का जनी गउ है खेतन ताके, हाँ, का जनी गउ है। ए बूढ़ा है, उ धनवा के काटिस है? तू कहा जन भरा, हमरे लोग तीनों जने काटी न मिल के, हाँ? तू गउ खेत किनारे, जन बात बहुत आवत बा तोहरे। अरे बूढ़ा, हमरे लोग केतना करी, हाँ, केतना करी, लेकिन तोहरे नजर में ना हमें लोग करबे नाहीं करी ना, हाँ, करबे नाहीं करी ना। उनका अम्मा आए रही, देखे तो सुने रही ना बहू, हाँ, अपने पतोहन के तो बड़ाई करत रही, हाँ। अब तू करे हो कब? तू तो सिर्फ बुराई करे हो, चुगली करे हो और कुछ नाहीं करती अम्मा, कुछ नाहीं करती, हाँ। अरे हमरे लोग केतना जरी मरी, लेकिन ना तू एक्को बार, हाँ, एक्को बार जे कह दे हमरे पतोहिया करत हिन, हाँ, करत हिन। अरे रह दे, देख ना, ये रह दे, जे कैसी मुँह लगावत है, हाँ, जन हमरे लोग के कदर नाहीं करत। अरे ये तो अपने सिर्फ बिटियन का, हाँ, अपने बिटियन का बड़ाई करत हिन, हाँ, हमरे लोग के कौन खेत के मूली समझत हिन। अरे अपने बिटियन के ये से माना जानत हिन, हमन के कुछ नाहीं मनती जनती, हमन चाहे खेतवा में जरी चाहे मरी, कुछ भी करी, हाँ, इनसे कौनो मतलब नाहीं होता है। वो देखा, जवानियो भर करी ना, हम बुढ़ापियो में करी, हाँ। चला बड़की दीदी, हमसे मुँह लगाए बेकार बाटे, हाँ, हमरे लोग के जौन समझ में आई, उ करब, ठीक बाटे बूढ़ा, तू हमरे लोग के ज्ञान ज्यादा ना दियो, हाँ। दूसरे के बात लेके बूढ़ा हमरे लोग के चिल्लाए बंद कर दियो, हाँ, बंद कर दियो।